बलम साइकिलिया से आवत होइहैं, बलम साइकिलिया से आवत होइहैं। हमरे बलम जी के बड़ी बड़ी जुल्फी, हाँ, हमरे बलम जी के बड़ी बड़ी जुल्फी, सगरो गलिया जुल्फी झारत होइहैं, सगरो गलिया जुल्फी झारत होइहैं। बलम साइकिलिया से आवत होइहैं, ए बलम साइकिलिया से आवत होइहैं। हमरे बलम जी के बड़ी बड़ी मोछिया, हमरे बलम जी के बड़ी बड़ी मोछिया, सगरो गलिया मोछिया ऐंठत होइहैं, सगरो गलिया मोछिया ऐंठत होइहैं। बलम साइकिलिया से आवत होइहैं। बड़की जिज्जी, अरे हे बड़की जिज्जी। अरे राम रे राम, ई कहाँ से आंधी तूफान आवत है दादा? अरे हे बड़की जिज्जी हे, अरे का होइ गए रे झिनकी, का होइ गए? अरे हे बड़की जिज्जी हे, जल्दी चलो, जल्दी चलो, आग लाग गए दादा। अरे मैया हो मैया, कहाँ लाग गए दादा? अरे हमार बड़की जिज्जी, गोहुआ के खेतवा में लाग गए, गोहुआ के खेतवा में। गोहुआ के खेतवा में झिनकी, केकरे खेतवा में लाग है रे? अरे हमार बड़की जिज्जी, एका बाद में पूछो केकरे खेतवा में लाग है, पहले हाली हाल चलो खेतवा मइहाँ। हाय रे मोरी मैया रे, कुल खेतवा बरा जात है, गोहार लागो हो। अरे हमार बड़की जिज्जी हो, उठो हाली से चलो। अरे मोरी मैया रे, कहाँ से ई आफत आइ गवा दादा? अरे मोरी मैया हो, कहूँ हमरन खेतवा में तो नाय लाग गए दादा, बताओ बहिनी जल्दी जल्दी। अरे हमार बड़की जिज्जी, तोहरन खेतवा का लंगिया देखात है, हाली से चलो बड़की जिज्जी, देखा जाए। हाय रे मोरी मैया, 6 महीना के मेहनतिया सब पानी में चला गए। हाय रे दादा, सब डाँड़ होइ गए हमार। अरे हे बड़की जिज्जी, उठ जाओ, कौनो पता नाहीं है कि केकरे खेते में लाग है। तभी दखिनहिया भतार काटी काहे कहती कि तोहरन खेतवा में लाग है। अरे हमार बड़की जिज्जी, हम ई नाहीं कहने कि तोहरन खेतवा में लाग है, हम ई कहने कि तोहरन खेतवा का लंगिया लाग देखाए परत है। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे बप्पा। अरे हमार बड़की जिज्जी, कारण किहो बाद मइहाँ, पहले चल के देखो तो कि केकरे खेते में लाग है, के के खेत बरा जात है। अरे हमार बड़की जिज्जी, केहू न केहू तो बरते है, चलो बल्टी में पानी लइ लइके बुतावा तो जाए, जेकरे मइहाँ लाग हुए अगिया। हाँ बहिनी हाँ, चलो चल के देखा जाए, हमार तो करेजवा बैठा जात है। अरे अगिन देवता, आपन प्रकोप रोक लियो, जहाँ से आए हो वहीं चला जाओ, अगिया रोक लियो, अब न जरे बरे दादा। अरे बड़की जिज्जी, देवी देवता मनाए से कुछ ना हुए, चलो बल्टी में पानी भर भर के लेके चला जाए, फेंका जाए। अरे चलो चमेली जिज्जी, चला जाए, चल के बुझावा जाए हम सब है। अरे रुक रे झिनकी चमेलिया, हमहू चलबे रे। अरे कहाँ रे, कहाँ सब मिली भागियो? अरे अम्मा, अगवा से बगल होइ जाओ, गजब होइ गए गजब। अरे तुहें सबका का होइ गए रे? सुलगा परे, गौवा मइहाँ हैबी दैबी लाग है और यहूँ हैबी दैबी लाग गए। अरे अम्मा, ई गौवा में कौन हैबी दैबी लाग है? अरे मोटकनो, तुहें नाहीं सुनाई पड़ता, इतना गुहार मचा है, गौवा में कहूँ आग लाग गए है, आग। अरे अम्मा, गौवा में नाहीं लाग है, नहरिया क लंगिया लाग है, नहरिया क लंगिया। अरे हाँ अम्मा, कुल गहुआ खेतवा बरा जात है, गहुआ में आग लाग गए है, आग। हाँ? गहुआ में आग लाग गए है। अरे चमेलिया, केके खेत बरत है रे? हाय राम हो। अरे अम्मा, निस्तुकी नाहीं पता है कि केकरे खेते में आग लाग गए है, के के खेत बरत है, लेकिन हाँ, एक बात है कि तोहरन खेतवा के लंगिया लाग है अगिया। अरे मैया हो, अरे बप्पा हो, ई का होइ गए दादा? अरे अम्मा, रोवे गावे के समय नाहीं है, हाली हाल चलो खेतवा के लंगिया। अरे भतार काटिन, ई छूछे दौरी है उ सब खेतवा के लंगिया। अरे तब का करी अम्मा? अरे बहिनी, बाल्टी वाल्टी लइ लियो ना, बाल्टी मिले तो अगोना भगोना लिहा चलो। अब वही हुए नहरिया में पनिया, चलो वही भर भर के उलचा जाए सब है। चलो चलो अम्मा, लिहा लीत है। अरे रमवा हो, गजब होइ गवा दादा। अरे आओ, आओ, जल्दी आओ। अरे मोरी मैया हो, ई तो जवन भंबार उठा है। अरे मोरे रमवा रे, ई तो भग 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 बरत है दादा। अरे गोहार लागो हो गौवा वाले, गौवा बरा जात है भग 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 भग। अरे गोहार लागो हो। अरे अम्मा, बढ़ी रहो अगवा हाली हाली, चलो जल्दी बुतावा जाए। अरे बहिनी चटकीला क देखो, ये तो अगवा बुत भय खड़ी हईन। अरे हाँ बड़की जिज्जी, ये तो बल्टियो लइका ना आए चटकीला जिज्जी। अरे बहिनी चटकीला, के के गहुआ बरत है, तनिका बतौतिउ बहिनी। अरे बड़की जिज्जी, अब हमें का पता कि के के गोहूँ बरत है। अरे बहिनी, तू हुआँ तक गए नाय रही ओ। अरे बड़की जिज्जी, देखा तो केस भग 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 बरत है, का हमें वहाँ मारे खाए, जौन हम जाई देखे। अरे चटकीला, हम ई नाई कहते कि जाओ तू ही बरी जाओ, लेकिन कम से कम नजदीक जाए देखे तो रहा कि के के खेत हुए बरत है। अरे बहिनी, कम से कम गोहार तो लगौतिउ कि चार छह मनई और होते बुतावे, यही खड़ी तमाशा देखत ही तू। अब कहो चटकिल्ला, केहू का नुकसान होते तनको तुहे गम नाई है, खड़ी होके तमाशा देखत ही मुँह बाए। हुए, बरत हुए केहू के, हम का केहू के खेते के ठेका लिहा है कि सबके खेत रखाई? ए, चल के हम गोहार लगाई, मानो सत्यार हयन, चिल्लाई नटई फार फार के। हाय रे मोरी मैया, जाओ चटकीलो, हयू तो एकदम टोपै। हाँ, हाँ, मोटको हयन हम टोपा, पहले तू आपन देखो, फूली हयू एकदम कोल्हू यस। चटकिलियो भतार काटो, एक तो वैसे दैबी परा है, ऊपर से तू झगड़ा करवासी हयू। अरे जाए दो बड़की जिज्जी, यही आफत में झगड़ा उगड़ा ना करो, वो तो झगड़ासी हइये हईन। चलो जिज्जी, आगे बढ़ के बुझावा जाए, चाहे जेकर खेत हुए। हाँ, हाँ बड़की जिज्जी, इनसे तो बाद में निपटा जाए। हाय रे मोरी मैया, इतना भीषण आग लाग कैसे दादा? लागत है अम्मा कि कौनो बीड़ी उड़ी पी के बहाए दिहिस। हाँ, हाँ अम्मा, हमें तो लागत है जैसे परुइया छेदी काका बड़की जिज्जी खेतों में बहाए दिना बीड़िया पी के, वैसे अबकियो केउ कई दिहिस है। हाय रे मोरी मैया, यह मना कहत है कि लोकेठा बार के इन्हन बुढ़वन के जिभिये जराए देई। पी पी के बौरान है, गोहूँ धान फूक देत है भगवती गाड़े। अरे मोटकनऊ, तू जानत हियो कि बीड़ी से आग लाग है? अउ नहीं तो का बूढ़ा, ई बताओ कि अनहरिया में के चूल्हा बारे आवा है, जौन वही चूल्हवा से लाग जाए गोहुआ महिया आग। चलो मोटकऊ, बहस ना करो, चलो एक एक बाल्टी पानी छोड़बो ना तो अगिया बुताई जाए। हाँ, हाँ अम्मा, चलो, चलो। गोहर लागो हो, गौवा में के गोहुआ बरा जात है। अरे चटकीला भौजी, तू हियाँ खड़ी हयू? अरे तो का करी सुखे भैया, हम यहीं खड़ी होके ताकित है कि केकर गोहूँ बरत है, जब जेकर बरत है तेका फिकरिया नाही तो हम का करी? अरे चटकीला भौजी, उ तोहरे गोहुआ बरत है। आय, काउ कहत हो सुखे भैया, हमार हुए गोहुआ बरत है? अरे चटकीला भौजी, तोहरे ना विश्वास हो तो अपने बुढ़ऊ से पूछ लियो। अरे नानी, तुहे कब से हम हेरी त पूरे गांव भरे में हेर डारेन, तू मिलियो नाई है। यह चौराहा चौराहा तू घूमो, जब कुल जर जुर जाए तब देखी त तू कैसे खाबो भर भर थरिया। जैसे हम जान पायन कि गोहुआ में अपने आग लागे, तैसे दौरा दौरा घरे गयन कि जाई कह दी कि फोनवा कह दिए, दमकलवा वाले आए जाए, अगिया बुझाए दिए। लेकिन ये नानी पूरा गांव चौराहा एको ना छोड़तीन है, घूमते रहत हीन। भला हुआ ई सुखवा बेचारे के कि अहन टाइम पे फोनवा कह के दमकल वाले के बुलाए लिहिस, नहीं तो यह जाने रहो कि एको दाना गोहूँ ना बचत अबकी। अरे मोरी मैया हो, हम तो बर्बाद होइ गयन, लुट गयन। हम जानी केहू दूसरे खेतवा बरत है दादा, तो हमरे खेतवा बर गए दादा, हमार गोहुआ नास होइ गए। चटकीलो भतार कटो, अब तोहरे पिरान। देखियो बड़की जीजी, देखियो केस कहत रहीन कि हम काकरे गोहार लगाई। अब काहे ये चटकीलो चिल्लात हिन, गोहार लागो हो? अरे नहीं, चटकीलो निहायत सब होइ जाए तो केहू हारी गोहारी केहू के दौड़बे ना करे। अरे बड़की जिज्जी, हाली हाल दौड़ो बल्टिया लइके, हमार गोहुआ बचाए लो बड़की जिज्जी, अगिया बुझाए डारो सब। काहे चटकीलो भतार काटो, पहले तो कहत रहो कि हम काहे गोहार लगाई, हम काहे केहू के जाई, अब का भवा, खड़ी होके देखो तमाशा। अरे हमार बड़की जिज्जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, चलो जल्दी से हमार गोहुआ बचाए लो बड़की जिज्जी, अगिया बुताए डारो बड़की जिज्जी। अरे चटकीलो भतार काटो, तोहरे इतना हम सब स्वार्थी नाय हैं, तू कहबो तो ना कहबो तो तब्बो हम सब अगिया बुतावे चलबे। चुरैली आओ नहीं का। अरे हाँ मोटका भौजी, हाली हाल चलो, ए नहरिया में से पनिया निकाल निकाल के फेंको, दमकलवा उते हुए। तो देखा तो भैया बहिनी लोग, ऐसे सबके गांव में एक ना एक जने होत है जो दूसरे के हारी गुहारी नाय दौड़ते हैं, चाहे अपने जरत बरत हुए, नुकसान होइ जाए। तो हमार कहे के मतलब है कि चाहे आपन हो चाहे केहू दूसरे का, सबके बचाव के लिए दौड़े के चाहिए। एक दूसरे के काम में ना आए तो समाज कैसे आगे बढ़े?